हेलो। अरे मिला उला तो दिया दाग लिया कुआरी बगर, जानत हो? नाई आए पाए रहे ना रे, बप्पा हमरे है ना, तो वो जनते ही हो, नाई ठीक आदमी है। का करत हो बिलान दास, तू हमेशा दिना भर काने में फोन लगाए बैठा रहत हो। अरे तो का करी, कुल दुए फोन मिलावत है तो बतवाए ली था। उठो, उठो कुर्सी पर से। का भा? जाओ जौन है, चला जाओ, एक बोरा यूरिया ले आओ। हाँ। और गोहूँ में बोए दियो। हाँ। और काल पानी चलावे के हमें। अरे तो मने हम प्रधान के लड़का होई कि कौनो ऐसा ऐरा गैरा आदमी होई, ये बताओ पहले। तो प्रधान के लड़का हो तो तू करबो नाई कौनो काम? नाई तो मजदूर राख लियो ना। अब तोहार बियाह शादी करे वाले हन, तब तू काम नाई सीखे रहबो, कै रोज प्रधान बैठा रही है, तू जियइहैं खवइहैं। तो बियाह शादी कौनो भाई हमरे जरूरत है? बात काहे? अरे 2-4 साल बाद हमें खेल खाए ले दियो। ई जुग जमाना ठीक नाई है, खेले खाए ना दिया। हाँ। हाँ, तोहरे गटई में जोठा डाली जल्दी हम, बिल्कुल। और जौन है, लो पैसा लियो। ई खड़ंजो। प्रधान के लड़के अक्सर खर्चा अंधेर पावत हैं। ई खड़ंजोए वाला बचा रहा पैसा ना। अब हो का, का करबो, जाए हल्ला करबो? अच्छा, वो नीचे वाला ई सौर ऊर्जवा जौन आए रहा, बेच दिया हुआ है, लगवा रहा उनके महरवा पे यहाँ। हाँ? काम है तई का पैसा? हाँ, काम रहा। ले जा। पूरा रख ली? रख ले। और तई खेती बाड़ी देखा कर, उन गोहुआ में से लइहा कुल उखारे डारत ही भाई, के जानी कौन आया है। अरे तब जाए के एक एक जन के मुँह में मूत मारी थे, हाँ। देखो, ये वटवा कहती डराई जाई थे कि दे है ना, नहीं तो अब देखो पटक पटक मारी। कुछ नहीं, हम हारे भरे प्रधान हन यार। तब अब हाँ, तू चाहे जे मिले जुरते मारो। ठीक है। और हम जाए थे पंचायत देख। ठीक। हाँ। लाओ हाली हाली खोट लेई, और प्रधना बहुत हरामी बाटे, नहीं कहूँ पकड़ वकड़ ली तो मरबो करी। कवन हुआ रे हरामिन हमरे खेतवा में यहाँ हली हुआ, अब्बे आई काट दियब तुहां। अरे चिल्लाओ ना। ई का करत थी? ये बेथुआ खोटत रहन। तो खोटते हो ना? तब चिल्लात रहो वहीं से। ना, ना, वो मिस्टेक हो रहे, हम जानी वो बगलिया वाली हो ना, मिली, आवत ही हरदम। ना, हम ही रहना रहन खोटे। हाँ। तो ई तोहरे बप्पा कहाँ रहते हैं शायद? बप्पा हमार घर ही बाटिन। हाँ। हाँ, तबियत थोड़े खराब रहत है ना। अच्छा, अच्छा। हाँ। का भवा है? वो हमरे बप्पा के टीवी होई गवा है ना। तो टीवी होई गया तो डिश मंगाई लियो, केबल जोड़ दियो, चले। अरे वो वाला टीवी नाई, हाँ। बीमार ही, बीमारी हुए एक ठो। अच्छा, टीवीयो हुआ था ना? हाँ, हुआ था। नहीं, जो गाँव में जौन कहते कि टीवी आई गई। हाँ, वो है वाला। तो बहुत गलत कर्म किहा रहे हुए आगे चल के ना। अब गलत नाई करे रहे हुए, लेकिन अब भगवान होई गवा तो का करो। लेकिन एक चीज है, का? अब कही रिसियाओ न तो कही। काहे रिसियाबे, बताओ? जैसे हमरे खेतवा में आई हुई, हाँ। तो तू रोजे आओ खोटो, चाहे पूरा खोट ले जो, हमसे उकसे नाई मतलब। हाँ। हम खुद ही चाहिए थे कि लाही वाही ना। तोहार बप्पा जौन है नहीं प्रधान, हाँ। वो बोला थिन, कहथिन ना आओ। बा, गादुर घती हरदम ऐसे चिल्लावा करत है, उनके बात तू ना मानो। हम जौन कही तो का सुनो पहले। का? सटियाए रहन दूसरे का। एक ठो दुई लड़के की महतारी रही, तो खर्चा बहुत बैठा था ओकरे ऊपर। अच्छा, अच्छा। वैसे आधे खर्चे में यहाँ तो हम देख लिया। अगर तू मानो हमार बात, हाँ। तो सिस्टम बनाए लिया जाए हम तू। मतलब सिस्टम मतलब समझियो? नहीं। तू हमसे पट जाओ। अच्छा, ई बात है। हाँ, तू हमार नंबर ले लियो, और नहीं तू अपन नंबर यही में हलो डायल कर दियो। नहीं, बाद में ही, अभी केहू देख वख लेई। अरे तब देख ली तो का हो? अरे तो अभी अइबे ना खोटे। कहाँ चली गई रे? उ गए रहन खेतवा में बेथुआ खोटे। अच्छा, खांसी आवत, रुक जा। हले बप्पा, पानी पी लियो। पानी वानी नहीं पीबे। अतना देर कहाँ लगाए दियो? गए रहन खोटे में बेथुआ, का भड़कत हो तब? अतना जुग जमाना खराब है, कब के गई हो तू? तू जौन मेर सोचत हो, कुछ है वही ना उ मेर। अरे कुछ ना है, लेकिन जुग जमाना बहुत खराब है बिटिया, कहूँ जाओ ना, अतना टाइम लाग गया तुम्हें आवे जाए में यहाँ। गए रहन, थोड़ा टाइम लग गया है। तो लाई बेथुआ? कहाँ लेके आयन? तब का कर रहे हो? वही मिलबे नहीं किन बेथुआ तो का करी? तब तू कहाँ कहाँ घूम के आई? पूरा खेतवा होता, प्रधान के खेतवा होता तक गए रहन, कहूँ नहीं मिला। कहूँ नहीं? नहीं। जाओ ठीक है, अच्छा तब जाओ खाना वाना बना लियो जो है कुछ। अच्छा ठीक है। ठीक है। बताओ, पूरा लाही दहन कइ डारिन। अरे हमरे एक जने वंश हैं, रोज कहिहैं बप्पा सब ठीक ठाक है, यह देखो रस्ता लगाए दिहिन। का बताई हाल है गाँव वालन का। फोन केके आवत है हो? हाँ भैया नमस्कार। हाँ, हाँ, हाँ। हाँ, प्रधाने बोली थे बिगाड़ू। हाँ, लड़िका तो हमरे है भैया एक ठो खाली। अच्छा, अच्छा। हाँ, कइ डारब सदिया भइया, जवान है, बढ़िया फिट है। गोरहर गोरहर बिल्कुल बरत जात है। हाँ, अब दहेजवा तो वह रही जौन तोहरे रिश्तेदार से माँगेन ह बाबू, 5 लाख तिलक, बुलेट गाड़ी। Oh no! हाँ, आओ घरे। ठीक, आओ। का बताई, वोट के लालिच है, नाहीं तो लेटाइ के मुँह मूत बारी रस्तवा आवे जाए वालेन के। हाय मेरी जान, क्या हाथ था तुम्हारा। एक बार तुम्हारे हाथ का साग ही खा लेता तो बहुत अच्छा रहता। आँख तो तोहार जैसे हिरनी वाला रहा। तुहें बिना अपनाए न रहब, चाहे 20 बीघा बेचही के परी हम्मे। प्रधानी चाहे चला जाए, मिल जाए लौड़े में। मिलब अबसी तो बिना पटाए न छोड़ब। कसम से बताइत है। ई बताओ भइया, कुछ पकड़त है लगहर उगहर है तो रे? का भा बप्पा? का वाऊ वाऊ ते बकत रहिस? क्या माल है, साग खा लेते तेरे हाथों से, ई का बक रहे हो भइया? बा, उ चला गए ना, उहे हाँकइ खेतवा मा। हाँ। सड़वई चरर रहे। अगर कुछ लगहर उगहर के शक हुआए, तो दिखाई दी चल के कहूँ। नाहीं, लगहर उगहर ना। अरे, उ सपना आइ जात है गंदा गंदा रतिया मा। तो ई बताओ बिलानदास हम्मे। हाँ। कि तू कहत हो कि जाइत है हम खेत बारी रखाइत है कायदे। हाँ। और सोझै हेतना मोट, ऐसे रस्ता लगाए ही खेतवा में दे। के? के जानी के लगाए? बा, तो हमें पता नहीं चला, जेकरे तुम्हें तनको आपन परावा बिलगात है, नाहीं बिलगात है। देखो, मेन बात काव पर जात है। जब जाइत है राती लेडीज, तो मुँह तक दाँव नाहीं मिलता, अगर आदमी रहे तो मुँह मूत मारी। अरे, तो लेडीज रहा तो डंडा लेके खड़े जा करो कि मने हमरे खेत में तू नुकसान करबो। नाहीं ठीक परत है, लेडीज का खेदो तो जैसे तहार स्टेटस गिर जाई मौजा मा ना। अच्छा, खेती बारी छोड़। हाँ। सदिया तोर देखे आवत है। के? और 5 लाख रुपया। हाँ। और एक ठो बुलेट दिए कहिन ही, और कहिन ही जौन लड़का का और ख्वाहिश होई, वहू दे देबे। बा, का करे भाई, करबो भाई, हमार कौन उमरिया है, देखत हो भाई, तो हम लड़िका हन। अरे, तब लड़िका हो, तब कब पुरनिया हो जाबो, तब करबे? नाहीं, रहाई दो बप्पा, अबहीं ना करो शादी। नाहीं भाई, हम बगैर बियाह करे नाहीं मानब। प्रेजेंट टाइम पर प्रधान हन, प्रधानी कौन भरोसा कहिया चला जाए, तब दहेजो घट ना जाई। तो तू दहेज के लोभी हो? दहेज के लोभी हन? हाँ। मने दहेज के लोभी रहन, हेतना पढ़ायन, लिखायन, हेतत से हेतत किहन, तो कुछ तो चाही। तब अब जौन भइया ठिकाए तहार कइ लियो अपने हिसाब से। हाँ, जाओ तू ओकर खेत अगर कोही के देख्यो, हाँ। तुरंत मार्यो, चाहे जो होए हम देख लेब, लाही कोहू नुकसान नाहीं देख पाई। तो बंदूकिया धई दो, जौन घर में धरा दे दो, वही मार दी। अरे, तब गोली मार देबो? तब कैसे मारी? दुइये चीज से मारे के जानित है, एक ठो बंदूक से, हाँ। एक ठो दूसर के बंदूकिया से। आखिर तोर बाप होए, लाज शरम धोए पी गए सारे। अरे, दूसर की जौन डाइनवा धरा है यार, लोकल का, ओसे कहित है। दान देना ना मिल जाए, 4 बीघा खेती, वह बिका जाए। जौने सिर्फ दुइये गोलियां लागत है, वसे कहित है। नहीं, एक गोलियां, दो गोलियां कुछ नहीं, जाओ तू डंडी ले लो, रखाओ। चलो ठीक है, जब हाँ। कहा जस करबे। और खदिया लाया? खदिया लायन, बोए हुए दिहन। हाँ। गए रखे तो? गए ना हम, लइहे खेतों में गए ना। यूरिया रहा, गल गए होई ना, महकत रहा होई जैसे कोनो मूते है वैसे, ऐसे। अच्छा, जाओ, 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 जल्दी जाओ। आधा बिस्सा तो हम सिर्फ मूत मूत के यूरिया बोए दिहन। आज जो कहूँ खेते में यहाँ केहू देख लेन तो इहे ऐसे सीधे ऐसे मुँह में पेल दियब साल लोग के। रस्ता बनाए देनी हरामी साले। आवे तो बताई एक एक जन के मुँह में ना मूत मारेन तो कहीं। का बा प्रधान? प्रधान? प्रधान तो हम ना ही, हमारे पप्पा ही। अच्छा, वो है, मतलब प्रधान के बेटवा प्रधान ही वो थी। साग खोटे आई हो? हाँ, वो तो धौजो ना, धौजो, पूरा धौज दो। धौजो ना, तोहार पप्पा गरियावत ही। बा, बप्पा माने कुछ ना समझी, तब गाद दुर्गति लिब लिब। धौजो तब बताई, पूरा धौजो। अरे ना है, बखोट लीत बाटी। खोट लेती हो? हाँ, बखोट। हाँ, तो ई तहार खेत हो जानो। अच्छा, ये बताओ, ई का? वह ना जौन बतिया तू से कहे ना, वो बतिया पा का, मतलब, कुछ सोचू विचारियो? हाँ, सोचेन रहा। जैसे हमहू रणुआ हन, अभी हमार शादी ब्याह नाई भय है। ब्याह नाई भय तोहार? तब और का? अच्छा। अब्बे तू हमसे मान लीन सेट होइ जाओ, हाँ। तो हमार तहार सब सिस्टम रही। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चिरौंजी बिटिया को लगा का करत हो? अरे, अरे, साग खोटा यार, तुम क्या खोट लियो? तो ये मेरे का चपका तो क्यों नहीं कहते कि आओ खोट लियो? अरे भैया, चपका कहाँ है? देखो, या हियाँ से, या हियाँ भर नाप लियो, देखो। हाँ, काफी या दूरी इतना है। दूर परत है। हाँ, दूरी काफी बनाए रखे हो। हाँ। नहीं, नहीं, बढ़िया बना रहा, दूरी से अच्छा लागी। बना रहा, बना रहा। बिलस प्रेशर इनके ना, ऐसे आवा जावा करत है, लब लब। अच्छा, ये तू डराई गई रही। हम तो डराई गए थे। बस जाने दियो ना, हम तो तुम्हें कौन दिक्कत है? और तब बतवाए को तो कहा मोबाइल वोबाइल दे दी। हाँ, हमरे मोबाइलिया नाहीं बाटे, दे दी। यह मोबाइल खरीद के धरे रहे ना लो। हाँ, तो। और एमा वीडियो कॉल होत है। हाँ। हाँ, जैसे देखो याद है, यही हमार नंबर हुआ। अच्छा। यप्पा मिलइबो तो राती के मिलायो, हाँ। तो चेहरा देखियो, मतलब चाहे जौन चीज देखा चाहबो, कैमरवा अगवा करबो तो हुआँ देखाई परी। हाँ, हाँ। हाँ। ठीक है। और गन्ना चुहबो? नाही, ठंडी बाटे, का चुही? अरे गन्ना चुह लियो, रकम रकम के हमरे बप्पा गन्ना बोए, देखो, सड़सठिया गन्ना प्रजाति के, 38वा, लोहा टन्नवा, लेकिन लोहा टन्नवा जब तू चुहबो तो दतवा तहार टूटे के कगार पर आई जाई। ई कुल मेर गन्ना हुआ था। हाँ, चुहबो, लेकिन हमरे 38वा बोआ, मुँह मा धरो जुरते गल जाई। हाँ। हाँ। आज चली चुहे आवा जाए। चलो। चलो, आओ चली। बिलान दसवा हमरे नाई देखान, पता नहीं कहाँ चला गवा। गोहूँ रखावे गवा रहा कि पा लगे बप्पा। खुश रहो भैया, खुश रहो। गोबरा कब आए रे? औते ही समही? अब्बे है, औते हनुआ भेजो ना रहा उन्हें। अरे, उ दिना भर पता नहीं कहाँ रहा, नहाते भैया। और बढ़िया है? हाँ, ठीक है तब। अच्छा, अच्छा। का हाल है प्रधानी उरधानी का? अब प्रधानी कौन, मने एकदम फिट चलत है प्रधानी, कौनो दुविधा है? कहाँ है भैया? भैया गए रहा, कहना चला जाओ, गोहूँ खेतवा देखे आओ, और लइहम देखो रास्ता लगाए ही हो। तो मुँह में ना मूत मारे के चाह रहा? अरे अब हम कहाँ, अब घर देखी कि खेत देखी, वही सारे कहित है, और कहत है कि कोई मिलते ही नहीं है। तब इधर उधर पैसा दे दिया था, एकदम टहरत घूमत है। अरे अब का करी, पैसा ना दे दी, दुनिया के लाज मरित है। अब तुहें ना दी पैसा, बाहरे जाओ कहूँ 10 रुपया कम पड़ जाए, तब ई होई कहाँ रहा तो केके लड़का हो, तब ई होई प्रधान के, तब कितना बेइज्जती होई भाई। खर्चा पानी हम बराबर दियब सबका। प्रधान बाबू, जय राम। जय राम भैया, कहो हाल, का हाल? अरे अब हाल तो हमार ठीक है, आपन बताओ। बहुत बढ़िया हमार। तो काम रहा, आप सोच ये लड़का आप जौन है, का हाल है बाबू? पढ़ के आवा बढ़िया है। भैया, बढ़िया। पढ़ के आए हो का? हाँ। अरे, ये 3 साल पर आवा है ना? नहीं, पढ़े लिखे में होशियार है लड़का, हाँ। देखात है। होनहार है, होनहार। आगे चल के डॉक्टर बनी हमें लगा। हाँ। वो प्रधान बाबू, एक ठो बात रहा, अब कहो तो कही, ना तो ना कही। बिल्कुल कहो भाई, गलत संकोच बात ना है भाई, तो कहो ना, हमरे गुस्सा चढ़ जात है बप्पा तुरंत। अरे चुपाए रहो, कहाई दियो, गाँव हुए, वोटर हुए, कहो भाई, तुम चिंता ना करो, कहो। तार बड़का लड़का कहाँ गए? उ गए होई खेतम। प्रधान बाबू, बात ऐसा है ना, हाँ। कि तहार लड़कवा चिरौजी के बिटिवा से फंस गवा है। चिरौजी बिटिवा? हाँ बाबू। अरे, वो रोगिहवा के बिटिवा, खोखनवा के? हाँ, वही के बिटिवा से चपका खेतवा में तोहरे बतवात रहा लइहा वाले में। हाँ, अरे बाप, ना काट ली सार हमार, ना काट ली। कहाँ अरे, ओकर यार, हमरे सबके सामने कौन औकात है? कुछ नहीं है, पहिया है, कोने बराबर नहीं है। यार, मोहब्बत अंधा होता भाई, अंधा। दोनों मिला खेतवा में, तहार लड़कवा इतना तक कही कि पूरा खेतवा हमार धौंस डारो, कौनो दिक्कत ना है। धौंस डारो? हाँ। अरे, हम मुँह मत मारे, उनके हमार हिस्सा ना है यार। का बताई, हम्मे तो यही जो कहते जाई कहूँ, जहर नहीं है रे। कहाँ है, कहाँ है, बुलाओ तो। ला हम खाई ली, मर जाए, छुट्टी हो जाए बवाल। ई हम बात दोबारा ना सुन पाई अपने काने। अरे एक काम करो। प्रधान, मोबाइलियो दिहिसी तहार लड़कवा उनके बिटियावा के यहाँ। हाँ। और कहिसी रात में वीडियो कॉलिंग करो तो बतुआवा जाई। ये ईमानदार मनई है गाँव का। हाँ, हमें विश्वास है इनके बात पर, 1% ना गलत बात बताई। अरे प्रधान जी, हमें कौन जो झूठे क्यों, हाँ, बदनाम करे खो? या काम करो, हम तो कही थे ओकर रोगहवा कही मौजवे से दखल कर दिया जाए। अरे कैसे दखल कर दियो, ओकर जगह चलिए, ओकर मार वार के सारे का भगवाई दिहो, हम तो कही थे। प्रधान बाबू, भुकाई दी घरा वाला। कुछ दिन में वैसे मर जाई। का बताई, बड़ी खटकक बात है। बिलान दसवा हमरे कहाँ है? वही खेतवा में भैया रहे दोनों जने, हम देखें चलान, हम कहें, हमें कौन जरूर कुछ बोले की यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तू ठीक है, जाओ। हाँ। और तुहें जब काम लागी तब बुलाई, तब तू आयो। ठीक है, ठीक, जय राम प्रधान। ठीक है, आओ तो गोबरा, मुँह मजबूत मारो सार के। ठीक है, चलो। हेलो, बहुत दिन का अइबो नाई किहू। अरे, सिर्फ धौंजा ही नाई रहत है, कुछ नाई, धौंज दिया रहे पूरा। हाँ? सरसैया, अच्छा, अबकी मोबाइलिया बचाई के रख्यो। हाँ, नाई हरदम कहाँ तक मोबाइल तुहें 10-20 हजार के दे पाई भाई। अब यह परधनिया जौन है, हमरे बप्पा कौनो मेर हार जाते अगर परधनिया ना, तो थोड़ा कमजोर हो जाते मामिला मा। हाँ, हाँ, हाँ। नहीं जनता कितना खैतड़ है। नहीं, मंदिर में कह लिया जाई ना, जैसे माला पहिर लिया जाई। और हेलो, रुक, रुक, रुक। अरे, हाँ। कौन हो रे? हेलो। अरे सार, नमस्ते करत हूँ। हाँ, काट दे फोनवा रे। रुका रहो, रुका। कौने दतवा रहे रे? देखिए कौने से? नंबर देख, नंबर निकाल। दिल लगनी। दिल लगनी? वही नाव है। वही खोखरे एक बिटिया के नाव है। ये बताओ भैया बिलान दास, हाँ। कि हमार कुछ मान सम्मान जोगइबो ना जोगइबो? किस मान सम्मान? किस मान सम्मान? हाँ। मने इलाका में हमार मान सम्मान सब करत है पूरा जौन है ग्राम सभा, और तू मार एकदम से चिकन मुकन कर दिया। मैं बतावत हौ, जहाँ रांड मेहरारू रहत ही, उन्हीं घरे दौड़ दौड़ जात हो, मुर्गा मछरी खात हो, और तू नहीं अंचक पंचक खेलत हो, मौका फिर मतलब पेल दे मुँह। वोट मांगे जात। तू सार लांड जानत हो जब रहत हो इलाहाबाद। तो हम तो वहाँ पढ़े थे, तू यहाँ छिनरई करत हो। अरे, ई कम छिनरा नाई है, आने बतावत है। देख बिलान दसवा, अब्बे ऊ लाफा मारब ना कि तू झौरिया गिर परबो ही खेतवा में यहाँ। अच्छा, सच है कि नाई? का सच है? रामसुख एक जने हैं। हाँ। मरा है। हाँ। उनके मेहरारू रांड ही। हाँ। कवन जरूरी है तुम्हें 1 बजे राती के, 2 बजे उनके घरे जाए ये भाई? बताओ, हम जब ना चलब इलाकवा में, तब हम्मे टाइम I, तब के वोट दी? तो तुम्हें रांड रतीन के घरे जाए चाहिए? नहीं, नहीं, नहीं। अरे, तब रांड के नाई वोट वोट हो रे। चलो, जान लो, बप्पा छिनरा है, तो तुम छिनरेपन करबो? हमार तो नहीं, छिनरा कैसे हन? ऐसे कैसे मान ली हम छिनरा हन? मनबा कैसे ना? अरे, ऐसे कैसे मानब? चिल्लात हवा। सुन लियो, बिलान दास। हाँ। अबहीं हमहीं तोही जानित है। काव? इहे बतिया। हाँ। और चुपाई मार के बिलान दास। अरे यार, प्यार किया तो डरना क्या भाई, पूरा इलाका जाने। आए गे मुहारे तो मुँह में मूत मारे उनके हम चिरौजी के, उनके सबका औकात का है यार? ये बताओ, हमरे कोनवा बराबर नाई हमें चिरौजी, और ओकरे बिटिया का तब तो अपने घरे ले जाबे, तू का करबे, कवन मेर करबे, हमरे को समझ में ना आवत तो का है। टीवी हवा से हमें का लेना देना है, ओकर बिटिया तो ठीक ही। तब तोर हम शादी करे कही थे, तमाम दहेज मिलत है, तो होपे ना आए थे, जौन हमारे तैयार ही का है। शादी हम का करब, हम दहेज के खिलाफ वैसे हन, हम पढ़ा लिखा इंसान भाई, हमें दहेज ना चाहिए। हाँ, तो दहेज ना चाहिए? हाँ। तो तू ना लियो दहेज, हम लेबै। तो तू ले लियो, या कर कह दियो। होकर कह दियो। हम भाई मरा ना है तोहरे। पहले तोहार करब, बड़ा तू हो, हाँ। होकरे बाद होकर करबै। नहीं, हम अब सुन लियो, किहो जवन किहो, अब आज के बाद कोई से हम बतवात ना देखी, एक बात जान लियो। हमार के एक ठो रुआव ना उखाड़ पे, हमार जौन मन कही जौने करब। जौने करबा? हाँ। एक काम करो बप्पा, भगाई दियो का घर से, बेदखल कर दियो। सर, भगाई दियो बो। एक लड़िका है, हाँ। छोटकना, हम यही के नाव पूरा जाए के लिख दिया, बिलान दास अगर जीव भुजबो तो दुनिया चाहे जवन कही हम। लिख दियो, हाँ। गलई गटैया काट दिया, फिर हमारे नाव आए। के गटैया काट दिया? ये नहीं सार का है। हटा तो तू ऐसा दिखाता हो गटैया काटे लायक। प्रधान बनी ही छिनरा साले। अब जब खुल गए मामला तो ऐसा बतवात तुहसे हम। देखा थी गोबरा, हम का करी रे? का करो? हम नाई जानित इनका। का जानत हो हम? मौजूद तहार चार कांड जानित है हम। तो हमार कांड जानत है सारे, हम पुरनिया है के चाहे जवन करी। गरीब दुखिया रहे उनके घरे जइहें, शोषण करिहें प्रधान बन के कि तहार ई बनवाई देब, उन बनवाई देब, और उनके मेहरारू के घरे बलइहें राती की। ना तो मैं बलइहें तो तुम बलइबो यार। हम वहीं बैठ के रोज कुर्सी देखित है। हमरे घरे अगर आयो तो पियल दे मर जाबो साले, जाओ तुम्हें जहाँ दुनिया मिल गए वही घरे जाओ रहो। केकरे घरे? वही घरे जाओ रहो। हम तो वहीं आई। हाँ, हमरे घरे आयो ना। जाओ, जौन उखाड़े को उखाड़ ले, जाओ। अगर चलाओ हमरे घरे, हाँ। यह डंडवा से बनाए दिए, मारत मारत एकदम मधमरा के डाल हाँ, हाँ, साले। ठीक है, जाओ, हाँ। जाओ। आओ, खेतों में, खेतों में पहले खेतों में, जा भाग साले, जा भाग खेतों में से हमरे। अरे, फूंचा मारो सारा भाई। हले डंडा ले मार सारे। सही जीते। तैयारी सार 10 साल से करते सार, निकलता ही ना है पेटी चोदऊ। देखे सारे ना, आँखें फूट जाई। चलो बप्पा, हरामी है सार हो। सार, सार, इतना ये कौन है? ये कौन है? ये कौन हुआ? सार, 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 हमरे सामने सार। बहुत नीक के हो, करे? ए, चिरौजिया, रहा दे, रहा दे, ना मर जाई। का बा भैया? ये सबसे हरामी नहीं है। होका तो हम छुआ नहीं चाहिए। ए, चुप। होकरे किनारे नहीं खड़ा हुआ, बेहाल अरे हो। प्रधान भैया बैठो। प्रधान भैया नहीं, ये बताओ, तुअर कितना औकात होई गए? हमार कौनो औकात ना है, हाँ, हमारा। तो अपने बिटिया का संभार के जा समझाए दे सुतारे से का कि बात? हमरे लड़का से आज के बाद अगर बातचीत करी, तो इन्हें हम ऐसे कटवाए फेंकवाए देब कहूँ। एक बात जाने रहो, उतार घरारा फुकवाए देब हम। ये चाह रही हो? बप्पा, हम ना बतुआई। अपने लड़का के हम शादी करे वाले हन, और प्रधान मनई, अगर तोहरे बिटिया के लइका हमार लड़का भाग जाई, तो हमें दुनिया का कही? आ, का बताई दियो पहले प्रधान भैया। का बताई दी? हमरे बिटिया के तहार लड़का लइका जब भाग जाई, तो हमें दुनिया का कही? तुहे का कही? हाँ, तू नीच हो, तोहर खानदान नीच है। खानदान हाँ, नीच है। तोहर बिटिया नीच ही। हेका इज्जत संभाल के समझाए लियो, नहीं घरा पर बुलडोजर चलवा दे तोहरे। प्रधान भैया, अपने लड़कों का समझाए लियो। अपने लड़कों का समझाए दी? का समझाए अपने लड़कों? मैं तो लड़का नहीं गलती करत है। का गलती करत? मोबाइल दे रहा भाई, कल ही हम छोड़े ना वैसे ये मोबाइल। बताओ, ये खाते टपोरी नहीं बाजत है। अगर तोहार बिटिया हमरे लड़का के फोन ना रिसीव करे, ना होते बात करे, तो उ सार तोहरे घर आई, अरे, हल्ला ही। तो तार लड़का फोन का करे करे? का करे फोन करे? अरे, इतना पैसा हो गई, मोबाइल लेके, मोबाइल लेके दिया है, मोबाइल लेके। खरीदी। क्या मोबाइल लिया रे? कल ये खरीद के हमार बिटिया वाले क्या है? हम दिया ना पैसा हाँ, वका। पापा मार बता ना हाँ, ना, आई तोहरे औकात है कि तू बिटिया का मोबाइल खरीद के दे देबो, साग खोटा खोटा खात हो पूरा लाही हमार 3 बीघा दहन बिहन कर डाली। पहले बतिया सुनो। का सुनी बतिया? जौन 3 बीघा में नमो रहो, बाकी हम 1 बीघा बिया ची दिहन। ये देखो, देखो, हाँ। जूता निकार बात करत, तोहरे सबसे, अगर कौनो अनलीगल काम होई गए तो। जाओ। एक बात जाने रहो, हाँ। प्रधान हो भैया। हाँ। तारी सम्मान करी था ना। हाँ। नहीं तो दोनों जन का 376 में फंसवाई था। 76 में? हाँ। फंसवा। एक झापड़ मारब ना, तो शायद ऊपरे बिलगाई। हाँ, तो जाओ अपने बस। बेटवा को रोक लियो। एक बात जाने रहो। अब जाबो कि नहीं मेरे घर से? हाँ। पता नहीं कहाँ नीचे बैठा रहो। जाई थे बहुत अपने बिटिया आज के बाद अगर बाहर जाई तो ओकरे पीछे जायो। हाँ, और तो तू सुन लियो। का बर्ज लियो, जाओ। मैंने अपने का बर्ज ली रे? काहे ना बर्ज? का बर्ज ली सारे? आहे हुआँ घरे हमें धमकियावत है। बिटिया के हमरे ऊपर लांछन लगावत है, बहुत लांछन बहुत आज बिटिया नीक ही ना। होके चला, चला, वो देखा था, बस चला। चलो, अब तू हरामजादा खेत में दिखाई पड़े तो वलार के चल भाग। ये चाह रही हो? कहाँ, हम कुछ कहबे नहीं करे ना पप्पा। अबे कहाँ तक की बतुआत देखे ना हम? हम ना बतुआई, वह आवत है बार बार, तो का करी? आज के बाद सुनी ना, चल घर में अंदर। अब बिलान दास के लगा लगाई, जो उनके बप्पा आइन, हमें बप्पा के मारिन वारिन है ना। हेलो, लागत दीदी के लगा लग का। हेलो। हाँ, बिलान दास। अरे, हम जानी तहार बप्पा ना कहूँ फोन वाले हम। नाहीं, बप्पा नाहीं, वो हमें ही वही। अच्छा, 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 का भवा? का भवा नाहीं, तोहार बप्पा आ रहे, हमरे बप्पा कहिया मारे ना कि ना, तो तोहार छोटका भैवा रहा। हाँ। हमरे बप्पा का है खटिया चढ़ के मारिस है। उनके सबके हम अब मुँह मूत मारत जाए के। अब ई बताओ, उन्हें कौन इतना हिम्मत करके कि गए हमरे ससुर जी का मारी? और सुन लियो, अगर हमें चाहत तो आओ लइके जाओ, नाहीं तो हम जात ही नदी में कूद के मरी जाबे। ना, नाहीं, नाहीं करिया जाए, ई काम ना कियो, नाहीं तो हम कैसे रहब दादा? तो हम ना जानते हैं, उ जौन मेर के गई ना तोहार बप्पा ना। रुकाओ, साल 2 साल रुकाओ ई। हम 1 मिनट ना रुकब, आजे आओ तू, हम आजे चलबे। आई? हाँ। तब ठीक है, आई तो तैयार रहो, हाँ? हाँ, ठीक बा। जौन हो, जौन देखा जाए आगे। हाँ। ठीक है, ठीक है। हाँ? यही पिरात है बप्पा? बहुत पिरात है भैया। तनी ब्लड प्रेशर वाला फोन लगाओ तो। का करे? अरे देखी, उ बिलान दसवा सार कहाँ गवा, ना आवा बही। हेलो? जानत हो लड़कन के आज के डेट में कौन हाल रहत है। अरे भैया, हमरे घर चलाओ तो, बप्पा बुलावत। हाँ, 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 आओ, आओ। आवत। वही दिन, वही भाग दौड़ में ई न चढ़ गए कहूँ हम जान। तब उतर तो हाँ। प्रधान भैया, जय राम। जय राम, जय राम। ऐसा है भैया हाँ, हाँ। कि तनी हमरे बिलान दसवा का बहुत फटकार दिहन, वही मामले वाले के। काहे इतना डांट दियो, लड़का रहा? अरे डांट दिहन कि अब लड़का रहा। अरे तब लड़का है तो लड़का घत काम करे चाहिए। अच्छा, आवे तो तनी ओका समझाए दियो जाए के। हाँ। और नाई भैया, जवान लड़का है, क्या जानी कोनो गलत कदम उठाए दिए तब मजबूरी है मेरे साथ। कमी है भाई। हाँ। यह कमी है मेन चीज। यही खातिर बुलाए तो हैं हम। बप्पा के गोड़ पकड़ो। बप्पा पाए लागे। अहे, डाइन का तुम्हार गोड़ ना पकड़े, मार के थपड़ाई कौन हो रे? वाह, लियो। अबहीं तक जौन बतवार वाले के समनवा दिल लगा ना हूँ। तार हिम्मत कैसे? हिम्मत मारा है का बैठा हो? ये काहे लाए छे भैया, का हमरे घरा? काहे ना लेके आई? काहे लेके? गए ओकर बप्पा काहे मारो? काहे ना मारिए नहीं, ओकर बप्पा? वैसे वो टिबियान है। हाँ। काहे मारो सार तोहरे दोनों जने? उनका औकात का है यार हमरे सबके सामने? अब्बे घचा पकड़ दे, छोट है, छोटा ही रहो। अब्बे जा बिलान दास, अब्बे छोट बड़ा सब भुला जा। तो हमहू कहे हाँ। भुला जा कि बाप हो। ओहो, मरबे तब मरबे, मरबे। मारब ना वैसे। चुप रहो यार। तू ससुर अपने बप्पा के नाक काट लियो। तो क्या हुआ हमारे घर आए को ब्लड प्रेशर? इज्जतदार आदमी है यार। पहले अपन दवाई कराओ तू। हम का दवाई ई बताओ बिलान दसवा कि हमरे हतना खेती बाड़ी, हतना हम दौलत बनाए हन और प्रधान हन प्रेजेंट टाइम पर, है का औकात है हमार पतुआ बनाए लायक? जब ई सदिया कई हमसे तो हाँ। औकात हो जाई। का औकात हो जाई? मेहरारून के कौनो जात बिरादर औकात ना हो, जो जहाँ सेट हो जाए वह औकात उनका है। देखो बिलान दास, मजाक ना करो, हमें मजाक ज्यादा पसंद ना है। हाँ, तो मजाक होका ले जाओ, होका कहीं का बताई। काहे का आई भाई? काहे ना कही? हम ना जाबे। मंदिर में शादी कैली। ई बद हरामी नहीं, दलिद्दर ए, तार भाभी हुए सार, यस ना कहो। क्या भाभी? भाभी नहीं भाई, हम भैया हुए इनके तब। तोहरे सब भैया, तोहरे सब भाभी। प्रधान बांधे घूमत है यार। बाप चिल्लाए लियो, फटकार लियो, मार लियो, पीट लियो। जब हुआ मंदिर में यहाँ पुजारी के सामने शादी होइगा तो कहाँ ओका बहाई दी भाई? तो जाओ वही मंदिर में रहो, निकलो। कुछ समझा दे भैया, ना तो अब्बे हमारा कर बहाई दे, इनके यहाँ तोड़ दे अब्बे। अब तू ना प्रधानी कब्बो जितबो। अब का जीतब? और ना तोहका केहू वोट दी अब। अब के दी? अब जब दाग लगाए दिहिस तो कौन हमार सम्मान नहीं मौजवा में यहाँ और हल्ला हुई कि प्रधान गरीब दुखिया लड़की शादी अपने लड़का कराए दिन और वोट पाई हैं। हाँ? और 5 लखवा जब दिए तैयार है, बुलेट गाड़ी दिए तैयार है, साले का कहाँ मिली? कहाँ मिली? गड़ियम खोस लियो अपने। दोनों जने गड़ियम खोस लियो। अरे प्रधान, इनका बात न करो, मौजवा पूरा देखत है। सुनबो ब्लड प्रेशर चाचा, इनके कहे मतलब का है कि गड़िया पाई जाई, हेका सारे क दे दी लत्ता हुर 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 लिया। लत्ता। आज 5 साल से एका सारे कहिया भेजे हैं हुआँ इलाहाबाद, एसएससी की तैयारी करत है। और सारे निकरते नहीं, पता नहीं का सार हुआँ पढ़त है कि कढ़त है सारी। यह सार हमें लगता है लड़चटाई करत अब उल्टवा से ना बतवा। सार वही नैनी ब्रिज जाए के ढीला बहावत है सारी। एक काम करो, लायो तू? हाँ। लेके हो लायो। हाँ। तू जाओ, जहाँ तोहर दादा लिखाए हो, जहाँ रहो। या, यहीं रहब, यहीं रहब, जेका जौन करे खोई कइ ली हमार। यहीं रहबा? और का? एक काम करो प्रधान, हमार कहा मानो तो। ये काम नाहीं हम, सुनो। हाँ। ये रहाएं। हाँ। हाँ। हम जाइत है, जतना हमरे पास अचल संपत्ति है, हाँ। हम पूरा अपने छोटके लड़के के नाव लिखे दीत तो कतल कइ दिया बिन के, के कतल कर दिया? उखाड़ ले, जब ई हम कह सकित है तो काट न दिया बिन है। सुन लियो, पूरा संपत्तिया एकरे नमवा लिख देब, तोहे बेदखल कर देब, तू कुछ नाहीं कह पाई। जाओ, पक्का बात बताई था, कसम खाई जाई था। हाँ, जाओ, पूरा दौलत एकरे नाव लिखे दी था। पूरा दौलत एक तरफ और दिल्लगनी एक तरफ। हाँ। वही चाटो तू लेके ओके चेहरा। हाँ, ठीक। हाँ, चाटब। चाटो। सुना प्रधान। हाँ। जैसे लड़का गलती कइ दी, हाँ। तो माफ करो, आखिर 2 साल बाद भुला जाबो, फिर कहबो हमार लड़का। बिल्कुल नहीं, हमरे बहुत पारा हमार गरम है। एक बात और सुन लो। हाँ। अगर इनका घर से बेदखल कर देबो, हाँ। तो प्रधानी तू जीतबो, क्योंकि तोहार मान सम्मान बना रही। बना रही, यह मतलब। ए, ए, का? ज्यादा इसी ना आई के ज्यादा हमसे राग ना बताओ। अब्बे तहार कहानी बतावे लगब तो अब्बे बेइज्जत हो जाओ। ए, बिलान तो सुना। पहले वाला बताई। अरे चुप रह, अब्बे पर जाए, फेर में फूट जाए तहार भूबुन साले। अपने नहीं सार देखा है, न्याय छाटत है सार। का न्याय छाटत? भगाई लेके आवा है भाई। अरे कहाँ भगाई लाने भाई? ये बताओ, दुनिया गुह खाए, तो तै गुह खाबे? नाहीं खाब। काहे नहीं खाबे? लेकिन लड़की नीक रही तो का पटाई घरे लाई। हमरे कोनवा बराबर इनके बाप का हैसियत नाहीं है। अरे दादा, अभी हमार मेहरारू होई गए, तो अभी कोनवा बराबर, तोहरे बराबर उठी बैठी था। लिहो बिगाड़ू के, चले तोरे नाव लिखे दी, चल, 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 हो। चल, चल, लिख दे, जा। हमें तहसील पर लेके चलो हिला के। चलो, चलो, चलो। तू ना जाओ ना, तुहे काट बहाई दिया भाई। ये का भैया? हियाँ बताई। जाए दियो, कुछ ना के पहले बाप में मान जाइए भाई। जाओ रूम है, वल्लो तू, हम जाई थे मेडिकल पे, एक ठो चीज लावे। हाँ?